पहले आई नाहीं बाबा, हाथ जोड़ित है, आवा करो हमरे घरा। कौन पता तोहरे पाँव से हमार घर उजागर होइ जाए। देखो बच्चा। हे अम्मा। का हो दुल्हन? कहे थे कि वो रिसियाइ गए, बोलत चालत हइये नाहीं है। के? तोहार लड़कवा और के। का करे रिसियाइ गया है? का करे? वह जौन बाप के पैसवा दे दिहे हैं इन्हीं खत्ती। जाए दो, कई दिन रिसियान रही हैं। कहे थे न अम्मा, गए रहन अपने बुआ के यहाँ, तो बाबा हुआँ आए रहे। तो बाबा कहे रहे कि 9 महीना के बाद आइब। लेकिन हम बाबा से बहुत चिरौरी मिनती करेन है कि बाबा चला आवा करो हमरे घरा। तब आवे कहिन बाबा? हाँ, कहिन है आवे के। ठीक है, तब आवे घरा तो और बढ़िया है, चला आवे तो। कहूँ जान पइहें तब का हुई? अरे कुछ ना जान पाई, जस तब की नहीं जान पाई, जस अब की ना जान पाई, कहूँ पठाई दे कोनो बहाना से। हाँ। हाँ। तो जब अइहें बाबा, तो बतावत हिन कि यह दिन के हम आए, वही दिन कहूँ भेज दिया करियो। ठीक है, है कमवे करब। हाँ, बाकी दवइया खत्ती उहे रिसियान है, जौन जाइत नाई है। अरे तब ले आवा जी दवाई ववाई। ठीक है, और का? ठीक। अइहें तब बताइब तुमका हम। ठीक। का हो बाबूलाल, ई गन्नो हमरे काटे हो का? हाँ भैया, तुम कहेन यार कि काट ली, पड़ी बा हमरे खाली, जान लो, भुसवा नाई खात ही। अब भुसवा ना खाई भाई, जैसे भाई नवा पड़िया लायो है, हाँ। तो थोड़े वहम करत होई ना। हाँ, हाँ। अब जौने खिया रही वही बढ़िया घास खवावत रहा होई उ। अरे भैया, वो बड़वार आदमी खिया रही है वो। अच्छा, अच्छा। हाँ, कहत रहन। हाँ। मलकिन के अपने लाए दो। बा यार, वही खरती तो आएन है बाबू, दवइया नाई लाई पावा, थोड़े ऐसे बातें हुई गए रहा। का हुई गो? असल में यहाँ हम बर व्यवस्था किहा रहन पैसा के बाबू। हाँ। अब मेहररुआ हमरे कौनो बाबा के चक्करे में यहाँ, हाँ, पैसवा कुल उठाए के दे दिहिस। मिटाए दे हैं, ये मेहरारू लोग मिटाए दे हैं। अब पैसवे ना है, कवन मेर जाई दवाई लावे, बताओ तुम। यार, आखिर तनिक भर उनके दिमकिया नाई काम किहिस यार, ई बाबा दाई लड़का बच्चा पैदा करवाए दे हैं यार। तुसे हम कहेन कि चला जाओ दवाई ले आयो। अरे बाबू, तुमसे हम का करे सलाह लिहन रहा? तू अपने मेहररू के दवइया कराए रहे तो हमें पता रहा ना, पूरा भरोसा है डॉक्टरी पे, हमें पूरा भरोसा है। तू परेशान ना हो बाबू, कह दे थोड़ा मदद कर दियो हमार, कुछ रुपया दे देते हो ना तो का फिर से लेके चला जाइत हम। जाइन नाई पाएन हुआँ तक पहले पैसा हमार खर्चा करवाए दिहिस। अरे यार, ना जाए, जान लो, गोड़ दिहिस पूरा पैसा। दे दो बाबू, मदद कर दियो, हम जा परदेसवा ना, हाँ, कमा के तुमका दे दियो। तो देखो, ज्यादा हमरे पास व्यवस्था है ना, 10-15 हजार, 5 हजार, 10 हजार जौन हमरे पास होई भैया, अच्छा, जवन दे देबे, ठीक है? अच्छा, चलो, ठीक। लेकिन एक चीज दिमाग में अपने रखे बाबू, हाँ। मेहरारू के अपने समझाए लियो, फिर कौनो बाबा दाई के चक्कर में ना पड़े। नाही हो, हम समझाई दिया है। ठीक है, ठीक है। ठीक आओ है, तो ले लियो। घरा हम तोरे आए। हाँ, ठीक। राम राम बच्चा। राम राम बाबा। लाओ बाबा के यहाँ कुछ दियो। सीधा उधा दे दे। अब तोहार जवन मन कहे जवन दे दो बच्चा, चाहे सीधा दे दियो, चाहे दक्षिणा दे दियो। हाँ, ये शायद तोहार कुछ हमें ठीक नाहीं देखात बच्चा। अब का नाहीं ठीक देखात है बाबा, अब जौन कुछ है तौन अच्छे है। अच्छा ना है, देखो, छिपाओ ना बाबा से, कुछ छिपा ना है, ठीक है? ये शायद हमें लागत है कि तोहरे घर पर भारी संकट है बच्चा। हाँ। हाँ, मालिक तोहरे शायद जौन कमात है, बचत ना है। हाँ बाबा, ये तो बतिया तोहार सही है। हाँ, तो सब उड़ जात है। एक काम करो बच्चा ना, तू ले लियो हमसे गुल्ली और पहन लियो, ओकरे बाद में यहाँ जान लियो, माता रानी चाहे, अगर भगवान चाह ले तो सब अमनो चमन हो जाए भाई। बताई दी बाबा। हाँ बच्चा। वैसे आशीर्वाद दे दियो हमें, ठीक है, कि हम ठीक रही। अच्छा, तो कौनो दिक्कत है बच्चा गुल्लिया लिए? दिक्कत तो हइये है। कौन दिक्कत? देखो, आदमी हमरे तो है नहीं, बाहर है। अरे तो गुल्लिया लिए में आदमी कौन जरूरत है बच्चा? नाही बाबा, हम काव बताई तुमसे, हमरे गाँव में जिन्हें खदेरू हैं, हाँ। और उनके दुल्हन चोरी चोरी ऐसे ही बाबा आए रहे। हाँ। तो देखाइन सुनाइन ना, लड़के बच्चे नाहीं होत रहे, ज्यादा दिन होइ गए रहा। अच्छा। और पैसा सारा गोड़ डारेन, और हाथे कुछ आवा नाहीं, ठीक है? हाँ। और लड़के बच्चे नाहीं भए, और उनके आदमी जान पाए जब, हाँ। बड़ी झगड़ा भय है। अच्छा। हाँ, इसीलिए हम नाहीं लेवे गुल्ली उल्ली। हमरे बतिया करत ही लागत है। तो बच्चा दक्षिणा उक्षिणा कुछ लाओ, दे दियो, और का, गुल्ली ना लियो, आशीर्वाद तो देते हैं, भगवान भाई खुश रखें। हाँ, ये आशीर्वाद दिहो, बहुत बढ़िया है। निकल अब गुल्ली उल्ली, यह समस्या है, हमरे आदमी ना आए हैं। आए जइहें, जान पइहें, तो हमें दादा घर ही से भगाई दी। नहीं, नहीं बच्चा, देखो, रिस्क ना लियो। अब हम कहत रहन तोरे भलाई के लिए भाई, ना माने क तो कौनो बात ना। चलो बच्चा, दोरिया लगा चली। हाँ, ठीक है बाबा, चलाओ ही और ले आई सीधा उधा दई दी। कुछ दक्षिणा उक्षिणा ले आए बच्चा, हाँ? ठीक है, और का? ठीक। रुक जाओ भाई, नहीं अब पे लाग जाई हमरे। हियाँ बताई। का होइगा? धरो ओका। देखो, ई 20,000 रुपया है। हाँ। कौनो मेर के कर्जा कुआम काढ़ के लाए हैं। देखो, एक बात कान खोल के सुन लियो भैया। का? अब की हमार पैसा नाजायज ना गोड़े, बाबा दाई के चक्कर में बिल्कुल परबे ना किहो, ठीक है? ठीक है। परसों तुमका हम ले चलब, परसों तुमका ले चलब लखनऊ। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ। हाँ। और अब की कहूँ नौटंकी बनायू कि बाबू हमार तबीयत खराब है, हमार पेट पिरात है, हमार मूड़ पिरात है, तो हमसे बुरा केउ होई ना। एक बात कान खोल के सुन लेव तू। और तुमका के बताए दिस कि नौटंकी करी था? अरे यार, नौटंकी ना है, तब तू का करत हो भाई? तब की तू का जब कहन कि चलो, तब तहार एक दिन बाद बस पेट पिराए लाग जी है जाए कहाँ। अरे, तब अचानक से तबीयत खराब हो जात है तो का करी, खराब हो जात है। पैसा रख लियो, अब बाबा दाई के चक्कर में ना पड़ो। जौन कुछ होई, जौन सब डॉक्टरी से होई, लड़के बच्चे बाबा दाई ना पैदा कर पइहैं। तू डॉक्टर लोग नहीं करत हो, जब डॉक्टर लोग दर दवाई करिहैं, तब लड़का बच्चा होई, ठीक है? ठीक है, और का, जस कहबो वैसे होई। हाँ, तो तुमका डॉक्टरी पे यहाँ चले के, बाकी हुआँ बाबा दाई के चक्कर में यहाँ नाई पड़े वरे के है। हाँ, ठीक है, जाए थे पैसवा धै आई। हाँ, पैसा रख दियो का। हे अम्मा। का है? अरे, उन्हें कहूँ भेजो, वह दक्षिण टोला बाबा आए रहे अपने घर में। आए गए? हाँ। अरे, तब तू परेशान काहे उतना? अब हम पठाई दे कोनो बहाना से। अरे, जल्दी से जल्दी भेजो। हाँ, हाँ, भेजे। कहूँ बाबा के देख लिया, गउँवा में कहूँ देख ली है ना, तो उनके शक पैदा हो जाई कि नहीं हुए, तो जइहें उल्टा सीधा कहे लगी हैं। अच्छा, ठीक है, परेशान ना हो, पठाई देब हम। जाओ, मिल लियो, जाओ, दुआरा बैठा है। ठीक। भैया। का अम्मा? कई दिन से तुम्हें कोनो काम बताना कहने सुनत है ते। कौन काम बतायो रहा, नाई सुनीत है? कह रहा धाने में खर ज्यादा होएगा, मशीन मांग लाओ, दवाई मार दियो। अरे मार दिए बे, कहूँ पिछरा जात है। पिछरा जात है, जब कुल बिलाए जाए तो मरबो। का बिलान जात है? घसिया जामत है। अच्छा ठीक है, अब्बे जाई थ ले आई। हाले जाओ, बैठा ना रहो। ठीक है महतारी, जाओ। ठीक है। परेशान ना हो, अब्बे हम लाग मारे दीत है। कचुआए रहत ही हरदम, कहूँ ये काम कैलियो, कहूँ वो काम कैलियो, इनके तो कमवे ना खत्म होत है। कोई देखात ना है, बहरवा लागत है, हमें कोई है ना है। चला तो आन है, चलो देखी दादा। बच्चा, ओ बच्चा, खुश रहो, खुश रहो बच्चा। बैठो बाबा। तो गड़िया यहीं बा दादा, पता नहीं कहाँ है। बाबा। हाँ। बैठा रहो तनी, हम आई थे घरा में से। ठीक है, ठीक। बाप रे, कहूँ आए ना जाए। ए अम्मा, ए अम्मा, हियाँ आओ। का है बहिनी? कवन मेर भेजू दादा, वही गड़िया दुआरवे पे खड़ा है, अब कहूँ आए जाइए, बाबा आइ गए हैं। कहे रहन त बहिनी कि ठीक है, लाई मशीन लावे भेजे रहे कि दूसरे गाँव से अम्मा, बहुत डर लागत है दादा, कहूँ बाबा जाओ दुलहिन, तू तो एमे रोक डरात हो, जिसे जहाँ पता कोनो भूत देख लिही हो। भूत ना देख लिही दादा, अब एको करम छोड़ी है ना। अच्छा, तू घबराओ ना, हम पठाई दी थे कोनो बहाना से। जाओ दादा, ये हेर के लेके आओ ना, पठो। टेंशन ना ले। आवत ही, पता ना का घटा। भैया, यार, वह डर लगाओ, कोनो काम धंधा ना है तुहें। देखेन ना, जैसे डराए गेन महतारी। अले 500 रुपया पकड़ और जाओ मशीन लेके आओ। अगर मशीन खराब दिया होई तो खाली हो जी तो लेके तब आयो। का? मशीनिया, वो दवाइया छिड़के के हैं, खेतवा में है। दवाइया छिड़क जाई, कोनो जरूरत है? भैया, जब पूरा बिलाए जी तब छिड़क जाई। मने अब्बे तत्काल छिड़की तब्बे वो सही रही। अब ओते दूर जाबो, आने गाँव जाए के, लइके आवे के, के जाने भाड़ा दिया होए मशीन पाओ कि पैबे ना करो, खाली हो जाए लइके तब आयो। ठीक है महतारी, ठीक है। भूख लाग है अम्मा, चलो घरे खाना खाई लियो, ओकरे बाद में यहाँ तब जा। अच्छा रुको, तोहर घरे भूखा नहीं रहत है, हले 500 रुपया और ले ले और सुखा के चौराहवा पे है, छोला भटूरा खाई लियो, वैसे चला जाए। का बात है रे अम्मा, ते आज मेहरबानी से 500-500 रुपया देती खाए खरती। तब का करी भैया, तो 100 रुपया, 100 रुपया नाहीं दियत रही, चाय पिए खरती मांग लियत रहन तो। कुल धनवा बिलान जात है, एकरे वजह से दीत है, कौनो कमवा नाहीं सुनत हो, खाली डर लगावत है हर बहार। सुनीत है महतारी, सुनीत है दादा, जाइत है लाई के बोए दी। हाली से जाओ, ज्यादा बतुआओ ना। छिड़के दीत है, अब काहे के परेशान हो? देखत हो, एकदम मैलान है गाड़ी, यही मेर हम ना जाब भाई, जाई घर मा महकी कपड़ा ले आई। अब का भा भैया, का खुसर फुसर लगा है 3 घंटा से? देखन ना, ई अम्मा गड़िया एकदम गंदा भवा है, जाई कपड़ा ले आई घरा मा, ओकरे बाद पोछ दी तब जाइत है। अच्छा, कहूँ ना देखे फिर गंदा ना होई। चल, हम अपने अचरवा से पोछे देते हैं, चल, ला। हाँ, ले, ले, साफ होइगा, ले। चल। काहे इतना अकतान ही अम्मा? भैया, काम बहुत रहत है घरे, एक काम हमें ना आए है, तुम खाली टहरे के, हाली निकरो। चल ठीक है, का बताई हम। पता चलत नहीं, पता नहीं का खुसुर फुसुर करे हैं गड़िया। का बात बच्चा? कुछु नाई बाबा, लागत है आज तबीयत खराब है हमार। अच्छा, अच्छा। जात तो बाटे। न होई संझा के चला जा। अरे जाओ दादा, संझा संझा करत कई संझा बितइबा। अरे बाप रे। पाए लागी बाबा। खुश रहो, खुश रहो बच्चा। और का हाल चाल है? बढ़िया है, अपन बताओ। ठीक है हमरो बाबा, कसम खाए हो ना आवत जात, हाँ? ना देखो बच्चा, रोज रोज ना ठीक परत है ना, कोई दुआरे पे यहाँ रोजे पहुँचा रहा हो तो। और भाई हम देखो पूजा पाठ करे में बाझा हन, तो हम कहन कि अब इकट्ठे आए कि तोहरन के भाई कुछ ठने उने कुछ बड़ा वो हुए खुशी तब आई भाई कि हमहू कहें तनी कुछ मिले। ठीक है। और बाबा कौनो इच्छा है तहार? कौन पूजा पड़ी इच्छा? कौनो कमी तो नहीं रहेगा? कौनो दिक्कत ना है बच्चा। सामान में होई गया अपने पैसों में बाबा? अबहीं तो पूजा होत है बच्चा ना, लगातार ना होत है। अच्छा। कुछ टाइम लागत है ना। हाँ, हाँ। हाँ, ऐसे 2-4 दिन का ऐसे बीच में टाइम दे दे के तो पूजा हुआ करत है। अच्छा, अच्छा। हाँ। ई कुर्तवा तोहार सिकुड़ जात है बाबा। का करी बच्चा? हर बार ऐसे फेंक दिया था। देखो बच्चा, हम सरिया तो काटे ही कुर्तवा। अरे अभी सब वैसे परा रहत है, कुछ है पेटी वेटी ना है तोहरे बाबा? एक ठो रहा बच्चा। हाँ। तो वो पूरा सड़ी गवा रहा, भुइयां में रखी थे घर द्वार बस, तो हम हन ना कि भाई घर में रही थे। हाँ, हाँ। तो जहाँ जाई थे बस लिहा रही थे। अब ऐसा ही तो एक ठो कुटिया बनाए है, वही कुटिया में यहाँ सब वैसे बहाए रही थे, परा रहा थे, छाट धोए के बहाए दी थे, पत्थरे फैलाए दी थे, झुराए जात है। अरे बाबा, तो तुमका बतावे के चाह रहा है, इतना बार आए, हम एक ठो पेटी दे दी तुमका। अरे अब का बताई बच्चा, ना ठीक परत है ना। अरे बाबा, तू टेंशन ना लियो, हमरे पेटी रखा है, हम लाके दे दी था, वहीं ले जाए और रखो। अच्छा। हाँ। अब तोहार खुशी है बच्चा, दे देबो तो ठीक है। दे दे दुल्हन जाओ, पेटी हाँ, ले। मजा ले आई, हाँ। तो ये कल यहाँ जाओ, पेटी में रखो लाए बच्चा। ठीक है, ठीक है। हाँ, अब जवन और सीधा पानी कुछ देखो, वही में रख दियो। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक। तो तबीयत अब ठीक रहत है? तबीयत ठीक रहत है, लेकिन बहुत खराब हो जात है तबीयत। अरे अब देखो, वो तो उम्र के हिसाब से हो जावा करत। दुल्हनिया बड़ा पिरान करत है बाबा। अरे ठीक हो जाई, ठीक हो जाई। कहूँ हमरे लड़कवा से बड़ा पेटिया थोड़ी है, बाबा के दे दी पेटिया तो खुश होई के और आशीर्वाद दिहन तो कौन पता जड़ुए लड़के होई जाए हमरे। बाबा। हाँ बच्चा। हेलो। वजन देखात है बच्चा, कुछ भर लायो का? 2 किलो आटा भरे ही। हाँ। चावल, दाल, आलू, प्याज सब धई के ही। अच्छा। और यह लियो चाबी। हाँ। तुका तालो नाई खरीदे के पड़ी, हम उ दे दीत है, ताला और चाबी दोनों। अच्छा। हाँ, और तोहार सामान ही रख दिया ना बाबा। ठीक है बच्चा, लेकिन देखो, अब वह दिन गयो रहा हुआ अपने बुआ के यहाँ। हाँ, हाँ। बताए कि हमरे बुआ के घर हुआ। सिफारिश की हुई बच्चा तो हम चलाएं, नहीं तो जान लो कि हम जौन जबान दे दी, हम जबान के बहुत पक्का आदमी हन, उससे पहले आए थे। नहीं बाबा, हाथ जोड़ी थे, आवा करो हमरे घरा, कौन पता तोहरे पाँव से हमार घर उजागर हो जाए। देखो बच्चा, अब आए तो देखा जाए, टाइम मिली तब। भगवान के रूप में हो बाबा। आवा जावा करो, ई नाई के 9 महीना बाद है, अब जो कुछ होए हवा जाए। अरे अच्छा ठीक है, देखा जाए, अब जाए थे ना, बड़ी देर हुआ थी। हमरे लड़का हो जाए बाबा ना, हाँ। तो बहुत बड़ा तुमका नियत दिया बे। अरे ठीक हो, तो भगवान करे अच्छे अच्छे भाई हो जाए सब। ठीक है, अब जाइत है, अब कहूँ माँगे ना जाबे भिच्छा उच्छा, अब डायरेक्ट जाइत है। अब जाओ, खाए भरे खोए, 4-5 दिन खाबो तो ना खतम होई। अरे अकेले कितना खाई लेबो? हाँ, हाँ, अब सही। खतम होइ जावा करो तो चला आवा करो हमरे खिया। अरे अच्छा, ठीक। बाबा, पेटी लइके आवा करो ताकि हम भर के दइ दिया करब। अरे ठीक है बच्चा, दिया। हाँ, हाँ। ठीक है, जाइत है, हाँ? हाँ, ठीक है, जाओ। अरे ठीक है, वैसे रहा दो, काव परेशान होबो। हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अम्मा बैठो तो बताई। पैसवा तो रहा, लेकिन पैसा अबकी ना दियब अम्मा। अगर दइ दीत ना, कहूँ जान पउते ना अम्मा, तो हमार गटइया अबकी बाल देते। पैसवे लेके है थोड़ी, अपने धन दौलत है, बाबा के सोना चांदी दिया जाए, पैसा ना दिया जाए। अरे कुछो न जान पाए, कोनो दिक्कत ना, तो झूठे डरान करत तू खाली साथ दिहे रहो कि जब बाबा आवे तो उन्हें कहूँ भेजही पर। हाँ, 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 नहीं तो बाबा को उल्टा सीधा कहे लगिहैं अम्मा। तब और कहूँ बाबा सराप दे दिहैं तो कहियो लड़के बच्चे तो कुल बर्बाद हो जाए। हाँ। ठीक है? ठीक है। अब जाके तनी जू में जू बैठा है, अब हम जाइत है खाना वाना खाए, तू का खाए खाए? हम नहीं खाए, हम जैसे लेटे, हमार मूड़ पिरात है। तो हम खाना खाए गए थे, तोहार मूड़ दबाई दी थे, ठीक है? ठीक है, जाओ। हाँ, ठीक। अम्मा को बताइ दिया जाए। हे अम्मा, अम्मा, हियाँ आओ। का है भैया? अब देखो, हम इन्हें लेके जाइत है लखनऊ दवाई के यहाँ। ठीक है? ठीक है। तो घर कुरिया आराम से देखो, कहूँ यहाँ उधर जाए ना। हाँ, हाँ, देखो, परेशान ना रहो। अब जैसे कहत रहे, वैसे कहे के नाहीं चाही। अब दवाई के ले जाइत है भाई, खाना पानी बनाई हुई एक टेम। हाँ, हाँ, ठीक है, हम बनाए लेब, टेंशन ना ले। हो सकत है रात हुई जाए आवे में यहाँ। ठीक है। तो हमरे मेहरारू का आशा रहा, तब ये हुए कि लियो हम खाने ना अरे नाही दादा, इतना परेशान तो आप नाहीं करब, बनाए रहबे, टेंशन ना लेओ। चलो। ठीक है, जाओ। अरे बनाई लिए थी अम्मा, कहियो कहियो ऐसे तो बनाई लिए थी। अरे हाँ, हम जाने थे कि भाई तोहरे दोनों जन में कौनो कमी ना है, लेकिन वह हम कहा तब का ते सुनावत है रे, जब कह दिन बनाई लेबे तब। लागत है तुहन का सब कमवा देखे के रहत है ना, जब बोलत है। नाहीं महतारी, हमें नाहीं देखे के रहत है। जाओ, जाओ, ठीक है। कराई लो। चलो। कहूँ कहूँ घसिया है हियाँ हुआँ, दवइया तो मारे है। चलो तनी मनी जने का निकाल देबो का। ए काकी, तनी हियाँ आओ तो। का हुए दुल्हन? वो खदेरू भैया कहाँ गए हैं? कौन काम है? अरे वो काकी, काम रहा। बतइबो कमवा? गैस बाटला लावे के रहा। दुल्हन घरे तो नाहीं है, गए हैं दवाई के है, नहीं तो हम पठाई देते हैं, ऐसन कोनो बात नहीं रहा। तब ना आए हैं? कही थे कि दवाई करावे गए हैं दुल्हनिया के। ए खेतवा में का करत रहो काकी, घास निरावत रही? घास वास निरावत रहन, दवाई मारा है, लेकिन कहूँ कहूँ है घसिया। हाँ, कहूँ कहूँ है, निकल वहाँ जर जाई। हे काकी, कहाँ लइ गए हैं दवइया? दुल्हन लखनऊ लइ गए हैं दवइया के। ज्यादा तबीयत खराब है का? तबीयत ज्यादा नाहीं खराब है। हाँ। उ लड़का बच्चा के थोड़ा दिक्कत है, वही के बारे में लेके हैं दिखावे। जाओ काकी, दिखायो तो रहा लड़के बच्चे के बारे में ही, हाँ। क्या का दिखाएन रहा? पतैया का। बाबा कही है? हाँ, अपने पतैया के दिखाई नहीं रहा बाबा से। चुप्पे रहा, चुप्पे रहा, उ खदेरुआ से ना कह दी हो। ये काहे हमें नहीं जानत है? वही नहीं जानत है, बाबा दाई पे विश्वास नहीं रखत है। हाँ, जान पाई तो बहुत चिल्लाई लड़ी। अच्छा ठीक है काकी, हमें कौन जरूरी बतावे के हाँ, तो ना कहने जान पाई तो बहुत झगड़ा करी बहिनी। हम तो जानी कि तार तबीयत खराब है, पहुँच बैठे हैं। तो लइका बच्चा को उम्मीद रहा है, दवाइया करावे गया है। चलो ठीक है, और का होई जाए के चाही। हलु एक तरुआ ऊपरा करो तो हमहू निकरि आई। आओ निकरि आओ। होती ना दुल्हन तो हम पठाई देते हैं। ले, अरे ठीक है काकी, और का होई जाए दियो काम वाम। ओहो करब जरूरी है। ठीक। जाओ दादा, कहन कि टैक्सी का अगुवर लियो, लेकिन तू अगुवरे ना, हमार गोड़ वोड़ पिराए लाग कि नाही? इतना तेज घाम है, अगुवरती तो हलुक पहुँच गए घरे। पैदल चले के ना तू चलाए रहा तो पैदल, वैसे लखनऊ में उतना दूर तक लेके गयो और फिर यहूँ लेके आयो, घर तक ले आयो पैदल। 10 कदम लखनऊ में यहाँ पैदल चली हूँ। 10 कदम चलन है। कष्टी सहाय परत है, बाहर जाओ भाई, देखो पुनपुनाओ ना यहाँ, मिन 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 ना करो। थक गई हो, खाना खाओ, चलो आराम करो। दबाए ना दिया बगुआड़। चलो, पहुँच गई हो। अब का कहत रही, तोहार गोड़ दबोट दी? हाँ? हाँ, दबोट दी। तो का हो जाई? देखो, एक बात बताई दी, हम मेहरारू गुलाम नाहीं है ना, तहार गोड़ वोड़ ना दबाए पाई। तू हमार भले दबाई दियो भाई, पिरात है। तू दवाई खाइ लो, दवाई, हम गोड़ ना डबोट पाइब तहार। अच्छा, हम डपोट दी तोहार? बिल्कुल। तो हम वो ना डपोटब, जाओ। हाँ? ना डपोटब। पति परमेश्वर हो तो एक नाम नाहीं सुनी हो। का अम्मा? का बा डॉक्टर, का बताएं दवाइया में? बैठ जा, बैठ जा। का बताई? कौन चीज? बीमरिया का बताई, जचवा किहिन तब? जचवा किहिन बताइन अम्मा, अब का बताई तुमका? बताई बा। कहा थे होई जाई, कौनो दिक्कत ना है। हाँ, 1 साल दवाई खाए के पड़ी। अरे कुछ तो बतइबे किहिन होइहैं। अरे अब बताइन जौन रहा, अब ओका तुमसे हम का बताई? अपने पतोहिया से पूछ लियो, अब हम चला जाब तब। ठीक। आए? कहत रहे अगर कवर होई के तो 6 महीना खाए के पड़ी, नहीं तो 1 साल पूरे दवाई चली दोनों जन के। ठीक है, और का भैया, तो टाइम टाइम से दवाई खावा करे, और का। जाओ, जाओ। जाओ। इन्हें बतायो। ठीक। हम तो खाबे करब। अरे वह रही अम्मा, तब ना बताओ ना। दोनों जने में कमी है। हाँ। तब? तब का, दवाई वाई दिहे हैं और का। कहने की माने कंट्रोल हो जी दवाई से? हाँ, हाँ, बतावत रहे 1 साल। कहीं ना कि 1 साल दवाई चली। हाँ। तब दुल्हन टाइम टाइम से दवाई खावा करे और खदरो का खवावा करे टाइम से दवाई। हाँ, ठीक, हम का इतना कुल दवाई दिहे हैं, गुस्सा लागत है, खाए में मन नाई कहत है। खाए तो परबे करी ना, कैसे ठीक है? ठीक है, और काम। अब आराम कर लो ना। हाँ, ठीक है। बच्चा, जय माता दी। कहाँ गए, कोई है ना? गोड़ धरित बा। खुश रहो बच्चा, खुश रहो। पूतो फलो दूध नहाओ। बैठो बाबा। अरे राम। और हाल चाल ठीक है बाबा? हाल चाल का बताई बच्चा? ऐसे ही जात रहन। तो हम कहन कि भाई चला जाए तो घरा मिल ली, ना कहूँ जान पाइबो तो कहबो कि ना आया है। अरे बाबा, चला आओ तो घरा। हाँ। तो हम बहुत खुश होइ जाइत है, पता नहीं काहे। अरे ठीक है बाबा, बच्चा। एक ठो बात पूछबे रहन तुमसे। का? हमरे आदमी मानत नाहीं रहे। हाँ। तो लइके गए रहिन दवाई करावे। अच्छा। हाँ, तो लखनऊ लइके गए रहिन। अब दवाई वाई दी ना, और दवाइया खाए नुकसान ना करी? मने का बताएं डॉक्टर? बताए ना कि दोनों जने में कमी। देखो बच्चा, ना हम डॉक्टर का गलत साबित कर सकित, और भाई ना हम अपने पूजा पाठ का गलत साबित कर सकित। देखो, तू दुआ और दवाई दोनों साथे कराओ। अबहीं एको खुराक हम दवाई खाए ना, यही नाते कि बाबा से पहले पूछ ली तब खाई। नहीं तो ये गलती ना करो, जैसे दवाई खावा करो भाई। हाँ। ठीक है? हाँ। वहाँ हम तो पूजा पाठ करते हैं। हाँ। ठीक है, दुआ और दवा दोनों साथे चले। अब हम तुका मना कर दी कि दवाई ना खाओ, तब ये बताओ तोहर मालिक गुस्साए जाए भाई, तब का हुई? हाँ, हाँ। तो मने खाए ले कोनो दिक्कत तो नहीं है? तू खाओ, बिंदास खाओ, कोनो दिक्कत ना है बच्चा, ठीक है? अच्छा ठीक है बाबा, अब हम निश्चिंत हो गया ना, अब खाबे। अरे राम। का है, कुछ पिरात है बाबा? पिठिया उठिया कुल अकड़ जात है बच्चा ना, वैसे पथरे कुल परा है, वही पे ऐसे लेटित है। काहे, बिस्तर उस्तर नाई है? रहा, बरखवा में यहाँ फाट गवा। अच्छा। हाँ, और एक ठो साल रहा, तो ओका रख्या ना, हमें लागत है कोनो लड़के बच्चे उठा लेगी, तो बाबा, बड़ी कुल दिक्कत है। चाहे जौन चीज तोहरे ना रहा, तो तू बेहिचक हमसे बतावा करो। अरे देखो बच्चा, अब ना ठीक परत है, लेकिन हम कहने से जाई थे तो मिल ली तनी भर भाई, एक बार चला आए ना। हाँ। हम धोए छाँट के बनाए के कथरी रखे है, हम लइके आए थे तुमका दीत है, तो परेशान ना हो। ओढ़नो अगर होत कौनो बच्चा। ओढ़नो हम दे देबे, तकिया दे देबे, बियाना दे देबे, सब दे देबे। अच्छा, ठीक है? ठीक है, हाँ, ठीक। ठीक, तू बैठो, हम लइके आइत है। ठीक। बड़ा टाइम हो। लियो। बेगम धइला है बच्चा? एका बनाए रहन, अपने मशीनिया से बनाए ना, सिलैया वाले से। अच्छा, सिलइयो जानत है? हाँ, जानित है। तो एका लइके जाओ, फिर एमे बिछाए के, हाँ। सुबेरे उठो, फिर दमोड़ के एमे रख दियो। हाँ, हाँ, सही कहे बच्चा, सही कहे। व्यवस्था के साथ दीत है बाबा, कोनो टेंशन ना रहा तुमका। बड़ी सेवा की हो हमार बच्चा तू। हमें खाली आशीर्वाद दियो बाबा कि हमार गोद जल्दी से जल्दी भर जाए। आशीर्वाद है बच्चा। हाँ। ठीक है, बस जान लो माता रानी की कृपा बहुत जल्दी होई, पूरा पूजा खत्म हो जाए। और दवाई खाब बंद ना किहो बच्चा। हाँ ठीक है, भभूत भभूत नाई दिया था बाबा। भभूत वही दिया था जो ढोंग ढांग करत। अच्छा। ठीक है? हाँ। हम तुका लेके आई, अब दे दी भभूत। हाँ। भाई, खाओ का ना कौनो फर्क पड़े, का मतलब है? तोका खरती हम बढ़िया, जब लड़का बच्चा पैदा हो जाए, तब बढ़िया चांदी के ओमान ठप्पा में हम गुल्ली बनाए, तब तोका हम देबे नंबर एक। ठीक है बाबा। हाँ। और का? अब एका धइ लो मूड़े पे और लेके चला जाओ। अष्टधात वाला गुल्ली रही बच्चा। ठीक है बाबा, ठीक है। तो उठाओ बच्चा तो। हाँ, उठाए तो लाओ। कुकुर उकुर तो ना खेदिहैं गउँवा में बच्चा? नाही, वो कल है, वो इस मार वार दियो खेदिहैं तो। अच्छा, ठीक है। गोड़ देत है बाबा। खुश रहो, खुश रहो बच्चा। दुइ चार घर जब ऐसे मिल जाए तो साल भर जान लियो हमें मांगे जरूरते ना है। चार घरे अगर हम चला जाई तो जिंदगी आराम से हमार कटी भाई, कौनो दिक्कत है ना है। ऐसे मुर्गा हेरे के परी हमें। ए खदेरू भाई। हाँ भैया। वह आए ना तोरे लगा भाई। जानित है बाबू, 15,000 दिहा हो तो 15 करम ना करो बाबू, पाँच छह बाजी मांग भयो, दइ देबे यार। नाय समझत हो भैया, हमरे ससुरारी बियाह ठना है यार। अरे भैया, मजबूरी मजबूरी बतावत हो यार, कहूँ बियाह ठना है, कहूँ तू मोटरसाइकिल खरीदे जात हो। भाई, अब दिक्कत है तो हम का बताई यार। देखो भैया, पैसवा अबहीं ना है। अबहीं व्यवस्था ना है बाबू, जा परदेसवा दइ देब तुमका हम तत्काल है। तब काहे हियाँ टाइम बेकार करत हो भाई? आखिर सत्यार मेहरारू के मुँह देख के तोहरे लड़का बच्चा होइ जाए यार। वाह लियो, अच्छा ई बताओ। हाँ। जब हम हियाँ रहबे न करब तब कौन मेर लड़का बच्चा होइ जाई? अरे यार, देखो भैया, दवाई करावत हो, जाओ दवाई पहले खाओ, ठीक है, ओकरे बाद में फिर जांच कराए का आपन तब वो करो और चला जाते हो बाबू परदेसवा, चला जाओ भैया, पैसवा हमार दे देते हो, ठीक है, वह नरदाहो के कहा लिहा। अरे भैया, अब लिहा हन, ऐसे दवाई करावे के रहा तो लइ लिहन, अब बोली ताना न मारो, नरदाहे अभी आज तक पैसा नाहीं मांगिन ही हमसे। अरे तोसे नाहीं मांगिन यार, होटल वोटल तो कहत हैं, अबहीं कलिया संजवे कहत रहे। अच्छा जाओ भैया, जाओ, तोहार पैसा मिल जाई बाबू, बेइज्जत ना करो फालतू में यहाँ। ये बात है भैया। कहत है परदेस चला जाओ, अगर हम परदेस चला जाब तो लड़कवा कौन मेर के हुई? रहबे न करब भाई, जब लड़बे बैठब न करब तो लड़का कहाँ से हुई जाई? लेकिन एक चीज के बतिया सही कहत है भाई, अबही तो दवइया खाए के हमें दर दवाई कराइत है, जब जांच पड़ताल कराए ठिकाई जाब तब रहब घरे, कौन दिक्कत है, तब तक जाई कमाई नहीं आई। और रही बात मलकिन के, तो दर दवाई बस से जइहें ले अइहें, उतना होशियार ही। अम्मा। बोलो भैया। कहित है, कर्जा वाले तो पिंड खाए लियत हैं। तो भैया जिए नाहीं देते। अब दर दवाई कराएन हर भाग से कौनो मेर व्यवस्था कई के। कर्जा होइ गइन दुनिया भर रुपया। अब मांगत हैं, कौनो मेर गरज चलाइत है कि भैया आज नाय काल, काल नाय परो, इसे दइ देबे। तो कब तक चूतिया बनाए रहब सबका? तब भैया गन्ना ना बेचित है, खेती बाड़ी जौन करे तौन हमहू नीक बेकार घर में लगाइत है, परदेस जाते ही नाहीं हौ। अब परदेस नाय जात रहे, मुँहे दवइया चलत रहा। अब परदेस चला जाब तो कौन मेर काम बनी? तब भैया पैसो तो उतना नाहीं, कौन मेर दवइया चली, कमाबो ना तो कैसे होइ पाई? बतिया ते सही कहत हिस अम्मा। एक काम करीत है, हम चला जाइत है 4-5 महीना खरती परदेस, कुछ पैसा कमाए लाई। और ते हमरे दुल्हनिया के सथवा चली जावा कि दवइया ले आवा कि ओके लखनऊ से। और ओकरे बाद में यहाँ हम आपन दवइया पर्चा में यहाँ लिख लेबे, सहरवे में यहाँ लेके खाई लिया करब। ठीक है भैया, हाँ, और ठीक है। 4-5 महीना बाद जब लौट के आई, तब दोनों जने जाके चेकअप कराई लियब। और ठीक हुई जाई दोनों जन के, जौन कमी रहा, तब रहबे साल 6 महीना घरे। हाँ, हाँ भैया, तब साल 6 महीना यहीं परा रहा। हाँ। और अभी कमाई ले जाए पड़ी भैया, दुनिया भर कर्जा होइ गया। ठीक है, ठीक अम्मा। ए, सुनो हो, का करत ही घर में, यहाँ आइबो? का हुआ? देखो, ऐसा है, हम जाइत है परदेस आज। परदेस जात हो? हाँ। अचानक कैसे? अचानक? हाँ। दुनिया भर कर्जा होइ गया है, तोका पटवे के तो है, और ओकरे बाद में जब कमाब ना तो तोहार दवइया कौन मेर कराइब, और आपन कौन मेर कराइब भाई? हाँ, बात तो सही है। एक बात ही बताओ। हाँ। अब्बे हम घरा में यहाँ गयन नहा, तू ना आए रही हो, गई रहा खेते। तो पेटिया रखा रहा, पेटिया में यहाँ हम जौन है आपन आधरवा रखे रहन। अब पेटिया नाहीं देखात है, कहाँ पेटिया रख दिहो? अधार उधार वहीं रखा बाटे। अरे पेटिया कहाँ रख दियो, एका बताओ हम्मे, कपड़ा उपड़ा हमार यहाँ उहाँ परा है कुल, वही पेटिया में रखा रहत रहा, बेगी में यहाँ पैक कइके परदेस जाइत। उ धोवे के रखा रहा कपड़वा। इतना कुल कपड़ा रहा, ई तो बगैर धोए रखे रही तू पेटिया में यहाँ। पेटिया है कहाँ, एका बताओ, बस फालतू दिमाग ना बताओ। कहूँ नाई है, तू जाओ जहाँ जात हो, हम तोहार रख दीत हो हमें दूसरे में। अच्छा, तो एक काम करो। का? उमन झोरौन धई दियो, झोरवा वाला जौन बेगिया रहा, उमन धई दियो। ए, वतना बड़ा लई जाए, तू का करबो दादा? हम उतना बड़ा लई जाई चाहे ना लई जाई, तुमका जौन कही थे उतना करो, बस दिमाग का तू लगावत हो? न बेगिया देखात है, न पेटिया देखात है, कहाँ चला गए आखिर मा? कहाँ गए बतइबो? फिर गुस्साई जाबो। कहाँ गुस्साई गए? तू बताओ कहाँ गवा? हमार कसम खाओ कि नाहीं गुस्सा। अरे असम कसम का बतइबो? फालतू दिमाग लगाए ही हो। तू तो चिल्लात हो जैसे तो बताओ, दिमाग ना खराब करो हमार। ना बतइबो तब्बो गुस्साई जाब, अगर गलत किया हो बतइबो तब्बो गुस्साई जाब, तो ऐसे अच्छा है कि बताई दो। गलत नाहीं करे ही, वो है बाबा आए थे, तुन्हें दे दिया रहा। बाबा? हाँ। कौन बाबा रे? जेका ते रुपयवा दिहा रहिस? हाँ। अरे हे भैया, हे का झगड़ा करत? काहे मारत? छोड़। छोड़बे? बदतमीजी करत हो तू, बाबा दाई के चक्कर में तू का शुरू में बताई दिन कि ना दियो। अब के तू पैसा नाहीं दियो, हमरे देख रहे एक मैया कि मने पैसा अगर हम देबे तो पकड़ जाब, तब तू घर के सामान लुटावे लागे, पेटी दे दियो तू, ओकरे बाद में यहाँ उतना बड़ा बैग लेके आए ना, बैग दे दियो। साधु संत के दिए साधु संत हे भैया, रहे दे, जौन भाव मारे हो ना, ठीक है। आखिर में वो सार जब ज्यादा सच्चाई है ये ओकरे अंदर, तो हमरे राहत में यहाँ काहे ना आवत है? तू रहते ना, जब आवत है तो हम का करी? हमार कौन गलती है? झगड़ा बवाल ना करो भैया, रास्ता चढ़ाओ, जाओ। कहाँ जाई जब कपड़ा लत्ता कुछ है ना है कि अम्मा लेके जाई हम? और एक ठो झोरा छोटा के रखा, हम भर के दे दे। अम्मा वाला दे दीत है। अम्मा वाला दे दीत है। भैया, रास्ता चढ़ाओ, झगड़ा बवाल न करो। हम झोरी झोरा मैया ना लेके जाबे, ठीक है? हे भैया, चिल्लाओ ना, हले 2000 रुपया, बिया खरीद लियो, कपड़ा लत्ता खरीद लियो ना माँ। तो पुराना तो हो गया तोहार। चलो, अब रहाई दे, अब रहाई दे ना माँ, छोड़। हरामखोर कहूँ अब यह मारे चेहरा कहा था, कहते झगड़ा बवाल ना करो, चलो। बाबा दाई के चक्कर में यहाँ ना पड़ो। अगर हम सुन पायन कि बाबा और दाई के चक्कर में पड़ गए। अच्छा, चल भैया, चल, अब रहे दे। घर का एको धन यहाँ वहाँ नहीं हुई चाहिए, कसम। अरे ना होई बाबू, ना होई, चलो। नहीं रोकेन कि पैसा ना दिहो, तब ये घर का धन लुटावे लागी, बैग दे दिहन, और उतना बड़ा पेटी रखा रहा, पेटी दे दिहन। बहुत चिल्ला तो ये लेके जाए तू, हाँ? अकेले जाब। अच्छा, चल, रोडवा तक पठाया है, तक तो ले जाए परी। चल, रोडवा तक छोड़ आए। जाओ, चला जाओ, गुस्सा हो ना, ठीक है, आराम से जाओ, जाओ। अच्छा, गुस्सा हो ना, ला तो बड़वा। खुश रहो, खुश रहो। अच्छा, गुस्सा हो ना, ला तो बड़वा। खुश रहो, खुश रहो। पाए लगी अम्मा। खुश रहो बच्चा। समझाए बुझाए के रखे। हाँ, हाँ, ठीक है भैया, समझाए देबे। चलो। बहुत रिसियात है दादा।